या 24 घंटा घूंघट में ऐसे हम अब सारब ना। मॉडर्न जुग के दुलहिन हुई, एतना सांसत साहब ना। हे गौआ भरे के आगे हरदम अकियलै लजाई काहे। रहै कुल मेहररुआ परदा में तो हमहूँ रही। कहो परदेसी बहू, ई बाऊ लाज शरम नाई है? अबहीं काल के दुलहिन दादा, बहरवा के कहे रहा निकरि के तुहें बर्तनवा माजे का? तब का चाहत, वही घर में उसिनी उठी? ये तो बाऊ इन्हें के कही काल के दुलहिन हो रे, इनका जबान देख, इन्हें तो बाऊ बड़े बड़कवा के लिहाजे नाई है रे। तनी बनाए दे तो नन तो, आजे से बनाए रहबे तो ठीक रही, नाहीं बढ़ जइहैं। तनी कन्हे जनाओ कि हम बड़ी बड़कवा पतोह होई घर के। या ललकी दखिनहिया, अगर जेठनिया, अगर आजे से इन्हें टाइट के कनाए सुधार देबे, तो हम टेंशन दाबी ब्लड प्रेशर उमसी मर जाब रे। जेरा धुकुर धुकुर हुआ था, कवन मेर देवरान मिल गए। जो तो इन्हें सुधारे मा हमार साथ ना दियो तोरे लोग, तो आज तोरे लोग का जिज्जी अस्पताल जाके भर्ती हो जाइए, चाहे देख लियो, मरमरी लाग गए सुनि के। नाई जानत रहन दादा, एतनी खड़ूस देवरानी अइहैं कि खटिया धइले परी हम टेंशन से। हम तो सोचे रहन ऐसा नहीं है कि जैसे नंदी का बुराई करब, सासू का बुराई करब, मर्दे का बुराई करब, सबका बुराई करब, सुनिए गुटुर गुटुर हमें हमें लइहैं। अरे हमार जीजी, तू टेंशन ना लियाओ, तू तनिको टेंशन ना लियाओ, सुधारिहैं उनका आछी माछी। तुम सुधारो तो नरे मिलके, नाई तो अब्बा मर जाब। अरे दादा रे, का जानी ब्लड प्रेशरवा येलो है कि सिल्लो। आ जीजी, तोसे पहले मैं कहत रहन कि वो जमाना या बूढ़ी का है कि देवरान ओरानी आवे तो जेठानी से हिताई के सास का बुराई, नंद का बुराई, जेठ का बुराई, देवरे का बुराई, नाते बाते का बुराई, टोला मोहल्ला का बुराई करे वाली मिला। अब अपनी का अपना दाल भात सपना, अब बड़ी कढ़ी कढ़ाई देसवा क माई आवत ही, या कुल मा नाई परा चाहती। तब और का जीजी, बतिया हम तोसे पहले में कहे रहन कि हमरे लोग का उ जमाना उड़ि गए। अब यार देवरान ओरान आवत ही तो पहले में सोचे रहती कि केहू बुराई सुनब नाई। तब और का जीजी, अब के जमाना का दुलहिन बहुरिया सोचेली कि जाब तो सुनब सबका, करब अपने मन का। तब तो जैसन सोचा गए रहा रे तैसन नाई होई। हाँ तो जीजी जान लियो, जैसन सोचे रह्यो वैसन अब आगे नाई होई। जा तो ई सोच लियो जीजी कि अपने मिला के राखब तो अपने मिला के नाई राख पैबू। आ दादा उहे वाली हाल है, नाई तऊ नाई। या जीजी, तू तनिको टेंशन ना लियो, तू हार मोह करो, समझावे कोशिश करा जाता है। हाँ रे, कुल मिली लपटिया के समझा देखी। सुनो, खाली तोन्हन ये समझावे कोशिश करियो कि बड़की जीजी बड़ी बड़कवा हुआ, जौन कहा तौन सुनो। या घुंघटारा है, है। तमीज से बोलो, घुंघटारा ना कहो, प्यार से देवरानी नाई कह पावत हियो कि हे देवरानी, हे, हे। अच्छा, हलो, मान ले उनके नाई ढंग रहा, तो हम कही थे, हे देवरानी, हे, हे। हाँ, बोलो का? या दखिनहिया, आगे तही बोल दे रे। अच्छा, ललका जीजी, तू तो सबसे ले रे पहिला मैं कही हुआ बड़की जीजी से कि जीजी अब हम सुधारी थे, तो सुधारती नहीं। अच्छा, बड़ी होशियार ही हो, अकेला सुधारे मान कहीं मैं देखत नहीं हो। तो तू ही तो ललका जीजी जीजी धीरे ही हुआ है कि अब समझावा जाता है, तो समझौती नहीं। अरे तो नाच बनाई के एक हाथे ताली थोड़ो ना बाजी, सब जनी मिलकर बजाओ तब जोरे जोरे बाजी। अच्छा चलो तो हरिया मुहा करो, कही थे जौन कहे का। मने कहो घुघटारा देवरानी, ऐसन जबान बोलियो कि खड़ा हमरे जिज्जी झुराई गई। एतना हंसलुआ नवन का सकल रहा जान परे मुर्दा ठाढ़ी हई। तो नीका है दुबरा जइहें तनिक भर हमरे घथी रोइन लगिहें। ए हमार मोटापा ना निहारे तू। मोट हई तो अपने सासु भतारे के बल पे, तोहरे नाई। कहो घूंघटारा, तोहरे एतना तमीज होए के चाही कि नई नवेली तू दुलहिन आई हो घर मा, तो तुहा बहरे बैठ के बर्तन माज के घर भरे के नाक कटावे के चाही कि घरा मा माजे के चाही? हाँ दादा, तब का करे घूंघट काढ़ के लजाए वाली बनी हो, ऊपर कइ लियो तब माजो। देखो भाई, अबहीं हम नई नई आ हई, और अबहीं खुल्ले मा रहे क हमार आदत है। अपने घरे कहूँ दुआरे बैठी रहत रहन, कहूँ असारप, कहूँ छत पर, तो यक्का लगे कैसा हम कोने में घुसरी रहबे अबहीं। धीरे धीरे आदत छुटी। ना आज भर तोहरे लोग तो औरो कहे ना, खाली वन्हई समझाओ कि जीजी बड़ी बड़कवा हो, उनका बात मानो। तो का सुधारे लागी काम करक? या जीजी तू बड़ी होशियार हो। जिज्जी हो, केहू का केहू खरीदे ना आए है कि बड़ी बड़कवा जाने है, तुहें जबरदस्ती ना जना पाइब जब ना जानत ही। तो वह तो कही था कि पूछे का कोशिश करो, तो आज से तोरे लोगन का घुघुटा बा ऊपर आवे लाग्यो। हे तो जीजी अपन अपन निपट लियो तू। अच्छा छोड़ो ई कुल बात, पहिले ई बताओ हो देवरानी कि हम तहार जेठानी होई, हम जौन कही थे काहे नाहीं मानत हो? बड़ी बड़कवा होई हम। ऊ बड़ी बड़कवा वड़कवा पुराने जमाना के मनई के साथे, वनही के साथे, वनके ढुअंग मरे के बाद चला गए। अब जमाना नया है, और जो तो सोचत हो कि जेठान के इशारा पे चलिहैं तो नाहीं चलब। एक दाईं नाहीं, हजार दाईं कहि दिहन, पुराने मनइन के जमाना के कुल बात रहा, वह मरि गए, वनही के साथे चला गए। हमें सबका लइके चले के है। जब हम आवे लाग रहन, तो हमरे मम्मी वम्मी, हमरे भाभी भाभी हमें सिखाए रही कि नंदी, सासु, जेठानी, सबका लइके चले हो। ई नाहीं कि खाली जेठानी से हिताए जाई। रहे दे रे, तो हम अधमरी कइ दिही आई के। जतना सपना सजवाए रहन कि देवरनिया आई, वसे कुल बात बतुआबे, मना हल्का करा करब। आधा झूठ, आधा फूर, आधा सही, कुल गबड़ी के बतुआल करब। हो देखे कुछ सुनई वाली नाहीं आई। हाँ जीजी, बात तोसे पहलवे कहे रहन कि ऊ जमाना अब नाहीं है कि देवरान औरान जेठान से हिताई के और सासु नंदी सबका बुराई सुनिहैं। अब बड़ी होशियार आवेली। अब और का जीजी, वनहु सोचैली कि हम काहे केहू के लिए बुरी बनी। अब जिज्जी हो, तू दिमाग से निकार दियो, हमरे लोग देवरान नाहीं पैबू। तो वैसे ये नाक कटइहैं, बहरे मजिहैं धोइहैं आजू से। आ जीजी, अब उलट के कहि दी कि तू केतना मुड़ो पोढ़े हो। अरे तो हम बड़ी बड़कवा होई रे, जहाँ जरूरत परत है ओढ़ित नाहीं है। अब आओ जीजी, तू मरी जात हो, बड़ी बड़कवा, बड़ी बड़कवा, बड़ी बड़कवा, वो तुहें जानते है, समझते नाहीं, का परेशानी हो। होई चाहे समझा चाहे ना, होई तो बढ़िया बड़कवा। देखा तू सब जनी जीजी का, और जो तो ये बड़ी बड़कवा ना बन के आए होती, तब कौन दशा होत? हाँ दादा, जब बड़ी बड़कवा बन के आई हो, तेरी हो, होबे करो, तो का तू टसन दाबे है? कहाबू तो बढ़िया बड़कवा। तो का कहत हो सब है? ऐसे घुसुक चला जाए? तब का करबू? सुधरबू? जीजी हो, चलो ऐसे घुसुक परो, जैसन करिहैं वैसे गाँव मनई उनके ऊपर थूकिहैं, का करे परेशानी हो? तब और का जीजी, नीक बात छुपी जात है, बेकार बात नाहीं छुपत। तब और का, चाहे केतनो के छिपावे कोशिश करे। मने गौवा भरे में अपने गूंजी कि दादा निहाय थरहट बतुआए आए बना, लजात ही ना शर्मात ही, ऐसन करत ही वैसन करत ही, तब का परेशानी हो, देखे चाहे। अरे तो हम ई टेंशनवा दाबत रे कि जतना सोचे रहन कुल अरमनवा पानी फिर गए। हाँ तो जीजी, खाली तहार अकेल समस्या नाहीं है, दुनिया भर में जतना जेठानी है, सबही है सोचेली कि देवरनी आई तो हमें बहुत मानी मोहाई, बहिन यस जानी, लेकिन तो हमारे जीजी कुल उल्टा होइ जात है। होई दादा, संतोष कइ दिहन, ये अपने कमाई में धमाई में खुश रहा, हम अपने जैसन निबाह पावे सासु नंदी से ये निबाह है, जैसन हम निबाह पाई तैसे सासु नंदी से हम निबाही करे ललकी। वही तो तुहा समझाई था जीजी, तब झूठा है तू दुखी हुआ थी। का रे दखिनहिया, कौनो बेजा कही थे रे? आ नाही दादा, केहू नाही बेजा कहा था। अरे जीजी, का करे खा, सुतारे हमरे लोग से बोल दिया, हमरे लोग सुतारे बोल दिया। वह आपन करे खाए खुश रहा, हमरे लोग आपन करो खाओ खुश रहो। हाँ जीजी, जो सोचो अंडर मा चलाई तो अंडर मा नाई चलाए मिली। अब जैसे हमरे जीजी दुखी भई रे दखिनहिया, वैसे अपने उत्तर प्रदेशवा कान केतना जेठानी दुखी हुई है नहीं। आ चलो ना, अब दुल्हनिया डटबे करी हमरे लोग का। अब यह कही खुसुर पुसुर हमरे ही बारे में लगाई। चला दादा, चलो, सही कहत हो। आही सबका लइका वाली दादा, चला, सबका लइका के करे बेकार लागत है। अब का यार, ये मुँह कइले हो, चलती हो नाई, तू और रुका चाहत हो। चलो हो जेठानी। हाँ दादा, देवरान जेठानी, तऊ देवरान जेठानी। आए रही सिखावे पढ़ावे हम। जान परत है कि ये नहीं के नैहरे वाले नीक हैं, हमरे नैहरे वाले बेकार हैं। बेकार नाई सिखा के भेजे हैं, सबका लइका चला।